धनतेरस और दीपावली पर जीएसटी अफसर ना करें अनावश्यक छापामारी। अरे बहू, ओ बहू। हाँ बाबूजी। अरे खाना बन गा बहू? हाँ बाबूजी, खाना तैयार है। खाना हो, नहीं तो हम भूख से मर जाब। हियाँ पेट मा सुबेरन से चूहा जौन है कूदत है। खाना जल्दी लेके आवा। अरे बाबूजी, आज से तोहार खाना पानी सब बंद। काहे बहू, का बात यह है? खाना पानी हमका ना मिली अब? अरे बाबूजी, माँ जी का आदेश है, आज से तोहार खाना पानी बंद। जब से एक कलमुही मेहरारू मिल गए ना बहू, हमार जीना हराम है। ऑफिस से आई, ना चाय का पूछत, ना पानी का पूछत है। वही तरह हमरे बहू का मना कर दी। आवे दे बहू, आज ओका हम टांग ना तोड़ डाए ना, तो कुछ की ना। ए बहू, लेकिन बहुत प्यास लगी बा हो, पानी लेके आवा। ए बहू, कम से कम पानी तो पियाए दे। ठीक है बाबूजी, ले पानी पी ले, लेकिन खाना ना दे, अम्मा जी के आदेश है। खाना ना मिली ना? नहीं बाबूजी। ए बहू। हाँ बाबूजी। एक बात पूछी? पूछें। ये बताओ, इस समस्या के समाधान कैसे होई हो? हाँ, हमका भूखन मरे के पड़ी अभी घर मा। बाबूजी, सब तहार गलती है, भूखन मरा जहाँ जब करा। हमार गलती है? हाँ बाबूजी। बाबूजी। हाँ। घर के राजा तू अहा, तू ही कुछ नहीं कह पावत आ, तो हम का करी बाबूजी? सही कहा यार बहू, जब हम ही कुछ उखाड़ नहीं पावत ही, तो प्रजा के मा का गलती है? समझ गए बहू, तोहरे कहे के मतलब। आवे द उ बुढ़िया का, आज ओके हम टांग न तोड़ दे, तो हमहू अपने बाप के पैदा ना है बहू। ठीक है, ठीक है। ए बहू, एक काम करा। ठीक है बाबू। जा, एक ठो सोटा ढूंढ के ले आवा, चुप्पे से हमरे कमरा में लग रख दिया। जा। ठीक है बाबू। जा। ठीक है। आज अगर ये औरत आइ गए, कलुआ के माई का हम पाइ गए अगर आज, तो हम टांग न तोड़ दे ना, तो हमहू अपने बाप के पैदा ना है। आवे जा, रखा है का सब। हमारा ये घर, बाप रे, हमहिन खाना पानी ना पाई, हैं? मतलब, इतनी औकात ओकर, कलमुही का है। आवे तो इनको इतना खूंदब, इतना खूंदब कि अंग भंग कर दे। आवे दे ओका बदरही का। पानी हम तब तक ना पियब जब तक ओका हम आज सबक ना सिखाए दे। आवे दे कलमुही का। बाबूजी, ले लाठी। लावा बहू, लावा लाठी। आज उनका अंग भंग। एक काम बतावा। हाँ बाबूजी। तोहरे महतारी है कहाँ? वाह, सोवत है, वाह, कमरा में। अपने कमरा में सोवत है का? हाँ, हाँ, वाह, अपने कमरा में। चला, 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 देखावा तो। का हो, तू हमार खाना पानी बंद करके हियाँ से आराम सोवत बाड़े हो, हैं? कलमुहियाऊ, सुबह से भूख लाग बा, खाना नहीं मिला है, तो हम घेघवा दाब देब, मर गया हुआ है पापा, मर गया। दाब दे पुआ घेघवा मर गया। बंद रही हो। तेरी बहन का। ना मन ले। हट बे। ना मन ले, ना मन ले, ना मन ले। बंद रही है, नहीं तो कलमुही हो। ये मर गया, दाब दे घेघवा, जाबू मर। तो, पकड़ा ही है वो। अरे भाई रे, कौन है साला हमका इतना जोर जोर मारिस? आय, पूरी शरीर हमार दर्द कर दिया। हमका बचावा, मार डाए। अम्मा, बाबूजी, बचावा।